हे बहिनी, बहुत सास अइसन होथिन कि उनके दुइ बेटवा पतोह बाटेन, एक्के के जीव देत रही, एक्के के कुल मानत रही, करत रही, केहू के आए जाए, कुछ बात होइ जाए, उन्हीं गुण गावत रही। हाँ, लेकिन दूसरी बिधा माख मलाल उनका बहुत रहे। हाँ, अरे काहे के माख मलाल करत हू? जब एक्के के गुण तू गावत हू दिन रात, झूठ के सही, सही के झूठ करत हू, तो दूसरी से काहे के उम्मीद रखे हऊ? तो दिन रतिया उहो सुनत बा, तो का ओकरे मन में ना कुछ होतइ? उहू के तो होत कि हमार बुढ़िया देखा बैठे बैठे घर में झूठ बोलता। हाँ, इतना तो काहे को तोहे करे, काहे के करे भइया? तोसी उम्मीद लगाए रहबू कि हम ओकर भरे कुल बुराई करत रही, गली गली, नाते बाते, रिश्तेदारे, गाँव देश समाज में, लेकिन ऊ हमार आरती उतारे। काहे के उतारे भइया? काहे के तोहार आरती उतारे, बतावा? ऊ मनई न होई? ओकरे जीव नाय बे? ऊ नाय तोहार कुल सुनता? त आजकल भइया जेकरे दुइ बेटवा हन, हम देखत हई घरे घरे इहे कहानी चलत बा। त महतारी बाप जब बदल जात हन, त दूसरे घरे आए के पतोह काहे न बदलही? बात सही हो कि नाय? सही हो त कमेंट में जरूर लिखत जाया।